आज लकड़ी बट के रहे का जान लिया, चाहे आज लाठी चल जाए, आज चाहे जौन होइ जाए। ठीक है भैया। बुलाओ। हाँ, पटीदार। ए, पटीदार। का बा हो? साँड़ चोकरत है। हियाँ आओ पहिले। बतावा। काव आटे काव? 3 साल होइ गवा, उ लकड़ी सब जाती है सर, और चल के ओका आज बाँट लिया। लकड़ी बाँट ली? उ दिन हम भूल गए, हैं? जब हमार महतारी मरी रही, तो कहिन, "भैया, तेरही में लकड़ी कम पड़ती है, दे दिया हम, तेरही हमार पार होइ गए, तो लकड़ी बाँटे थे, हाँ?" अब लकड़ी बटे ना, एका बता दिया तई तू का। कैसे लकड़ी ना बटे? लकड़ी तो बटे जरूर। सबसे पहिले लकड़ी बाँटे के ताईं ठंडी में हमहीं ना आवा रही रहे। नान नान लड़िका हमार ठंडी में गुरगुर गुरगुर काँपत रहे, लेकिन बाँटे तुहीं ना जा। लकड़ी तो बटे आज। सुना, तुहा यह बताए रहिन, लकड़ी चाहे सर जाए, चाहे घुन लाग जाए, लेकिन लकड़ी बटे ना। एका जान लिया, आज तुम्हें बता दिया तई, वैसे सड़ जाए दिया सब वहीं। इसे न बटे लकड़ी, लकड़ी तो आज बट के रहे। हे, लाठी लेके आओ जल्दी। लाठी लेके आवा। हाँ, हाँ, लाठी। बेटवा, आज चाहे खून के नदिया बहा जाए, लेकिन लकड़ी बाँट ले। हाँ, तो बताइन, बुलाओ जैसे बुला को। बुला लिया तू। बेटवा, का भा काका? ये हम हाँ लकड़ी बाँटे, बतावा, तोहरे आज की तेरही में लकड़ी ना बाँटे थे, तो लकड़ी ऐसे बाँट देबे? बाँट रही है लकड़ी, निकाल लाठी। हियाँ आओ काका। काका, गैसी अपनो खतम ही है। अपनो खतम ही है? देखा ऐसा पटीदार, तू बात सही कहत हा। लकड़ी घुन खा लिया था, सब सर जाता। चला लकड़ी बाँट ली जाए। चला। चला।